फूट जाए, तोहैं बता देत ही। चुपचाप दे दे। हाँ, मूड ना खराब किया। डिब्बा इज्जत साथ दे दिया, जान ला बहुत। ए, बड़े साले, जा देखा, ठूसा लागत है। साले पता ना कौन क्या आ भरे हैं। हरियर चूड़िया तू लइत सैया, पहिनित हम हो सवनवा में। देखी देखी हमका निहरत ए सैया, लइहैं भैया घुघुरिया हो। बस इहे गाना गावा, पहुड़ के खटिया तोरा, तोहका कौनो काम धाम नाय बा। कौन काम है, बतावा? त्योहार आइ गे बाटे, 10-15 दिन काम लगाए ला, कुछ पैसा कौड़ी कमाए ले। का कमाए ले? हम कामे चला जाए तो बहुत याद आवत है। तोहका एक ही बहाना सिर्फ चाही बस। बहाना का? जब तोहका देखे यार, है बताए ना, बिना मेकअप के आओ, तब तक क्रीम पाउडर लिपस्टिक पोते चली आओ। हमका जम गया हूँ, अब हमका तो अच्छा ना लगा, समझू ना। बिना मेकअप का होए तो तू हमसे बियाहो करते? वो तो हमका पहले न पता रहा, पूरा खानदान मिलके हमका फंसाइस है। कौन हमार खानदान तोका फंसाइस है? फंसाए ना हमका, हमका देखा रहन एलसीडी और दे देहन 32 इंच की टीवी। ढेर के बोला जिन, अब यो जान ले। और चाहे जहाँ से हमका पैसा चाही, राखी से पहिले बस, हम ना जानी। चला है सोइन। भौजी। का भैया? हम आज तक तोसे कुछ ना कहे, लेकिन आज कही हमार काम होए। कहा? कहा थे अपनी छोटकी बहनी से हमार बियाह कराए ना देतू। अब देखा तोहरे बाबू ऐसे ओरहन सुनते रहत हैं उनके पीछे। कौन ओरहन सुनत हन बाबू हमरे? अरे हम सुने बहुत पेट चढ़नी है ना, अमरूद के पेड़ पे चढ़ चढ़ अमरूद तोड़त ही बहुत। हाँ, ई तो बा। हाँ, बियाह कराए दे हमार फिर। बियाह लेकिन ना कराउब हम। काहे? देखा तो अबे हमहिन बियाह के पछतात ही, वा एक जने खटिया तोरत ना, कमाए धमाए के जिन कहा, वैसे कराए देब ना, तुहू देखी ती घूमते रहत हा, कमाबे धमाबे ना। अरे हम उनकी तरह आदि नाहीं ने, शादी होई त हम जान दिए कमाबे। अरे ऐसे उनहु कहत रहन, पहिले बतलाए ना, कहे तू आई जाबू त हम बहुत कमाब, तोहका रानी बना के रखब। अब देखत है जैसे रानी बनी यही। सुना भौजी, हमार बियाह कराए दे कि यार उनकी ऐसे हमार किस्मत बदलिन जाए। चला देखा, सोचब, बाद में बताउब फिर। चला ठीक है। हाँ। ए हुआँ से हियाँ आए फिर सोवत, हाँ? ए, सुनता है? बहुत ज्यादा गहरी नींद में सोवत है ना तू। ऐसो ना जगबे, रुका तोहका हम बताइत। अब नींद खुली कि ना अभी? ते पगलान उगलान है का एकदम? का करे, इतनी देर से बोलावत ही, ना बोलता है तो। अरे सोवत के, के बोलत है? हाँ तो जब बोलाओ बात तो जागे के चाही तोहका। के हमले बोलावत रहू? भैया हमरे अपना घुंघरी लइके। घुंघरी लइके आवत है, ले ले पहिर ले, ढोल बजा दी, नाचा। वो घुंघरी ना है। तब कौन घुंघरी? अरे सावन में जौन लइके आवत हन गेहुआ। गेहुआ ही हम चक्की खोले, पिसावे लावत हाँ का? पिसावे ना लावत, हियाँ दे लावत ना, जा कुछ खरीद के लइके आवा बनवे बिना। खरीद लइके आवा बनवे बिना। इस तरह पानी के डावत है? न जगबा त ऐसे न जगाउब तोका। जाके मशरूम खरीद के लइके आवा जल्दी। सारे न आलू टमाटर खरीदे का औकात ना, खइहैं मशरूम। तो का करी, हम आलू टमाटर खवाई, इतना दिन बाद आवत हाँ तो। ले ले कुछ बना दे, आलू सरी भरता सरता, समझू ना? भरता उरता ना बनाउब, जाके लइके आवा, हम ना जानी। कहो भाई करा। का बे, ते कहाँ घूमत रहते ते? कहाँ घूमत रहे, घरे तो रहे। का बा, तवा? काल तू अपने सढ़ुआइन मेरे लड़का हेरत है। हाँ, हेरत जाते है ना लड़कवा। हाँ। हाँ, तो एक लड़का हम देखे ही। देखे है? हाँ, देखे में बहुत नीक बा, खेतो है अच्छा खासा। का करत है? अरे, अब कुछ करत ना है, हम बस ऐसे घूमत है, लेकिन लड़को देखे में बहुत नीक है। एक भाई है उनका, बहुत नालायक है वो है। अरे, तो हमसे भाई से का मतलब है, नालायक है, उसे जाए भाड़ में, हमका तो उसी मतलब है, जैसे बियाह करेगा तोरे बहिन ने। और का? कहाँ गया लड़कवा? हम ही नहीं। पगलानी है तू? हाँ? का बाटे? पगलानी है तू? ससुर भैया, देखो, हम नालायक नहीं है। भौजी कहत रही। तू हमका नालायक कहत रहू तू? हम तोका नालायक ना कहत रहे। का तो भाई? हम कहत रहे कमातन धमातन ना ही रहत हन। ए हमसे जा कहत रहे अपने बहिनी से हमार बियाह करा दे बरे आ। तो भाई करबो बियाह। चला आय, आई, उनहु आवे गेनी तो आया किचिर किचिर करे, उनहु आवे किचिर किचिर करे। अच्छा, हमार किचिर किचिर देखाता, आपे सहूर ना देखाता, जौन दिन पे सोवत रहत है। हाँ, तो रात में जगबो तो करी खूब, गर्मी पड़त है। तो का रिश्ता पक्का समझी? ना यार, मैं पक्का समझाऊ तो का रिश्ता है, बड़ा पक्का समझे। जा जल्दी से खरीद के लेके आवा तू अब। सावन माह कजरिया गउबई तब बरसेला सवनवा ना। ऊपर छाई कागज एक मंदिर निचवा होई कजरिया ना। ए बेटवा, ता हियाँ बताओ। का बा बाबू? आए बिट्टी हियाँ घुघरी लग गया, धान लग गए नहीं का? लगे चला जाता है अब। हम ना जाब बाबू, बता देता है साइकिल से, जब तक हमका गाड़ी ना निकरोगे तब तक घुघरी ना लेके जा। पूरी जिंदगी हम साइकिल चला रहा, हमें थकाई नहीं लागत। हाँ बाबू, तोरे थकाई ना लागत, तू ही चला जा दीदी खिया घुघरिया लेके। ससुर के नाते तू हमसे जबान लड़ाउबे? हम जबान ना लड़ावत है। तो? हाँ, तो दे 50 रुपया, तबे जाब हम। ऊ का हो 50 रुपया? अरे नहीं बाबू, पार्ले बिस्कुट लइ जाई, तब की सोचे मिठाई लइ जाई। नहीं तो का पता जो ना रास्ता में साइकिले खराब हो जाए तब। मर गाता फिर मैं खींची तोहरे। का भा? साले तोका हरदम पैसा चाही। अब का छुच्छे हाथे हम ना जाब, तू ही जाबे फिर लइके। बिना रुपया पैसा के पूरी सफर काट जा पूरी जिंदगी। आ तोका छुरगुना दी जौनी में निकरा रुपया चाही, पैसा चाही। देबे कि नहीं? जाए के हक ना तोका। अब पैसा देबे चला जाब, ना देबे तो ना जाब, बता देते ही। हमरे कोटी के जेब महल नहीं ले जा भाग। ठीक है। अरे हाँ, जरूर जीव भी आए लेत है। जौनी में निकल गए, बाबू पैसा चाही, पैसा चाही। बाबू पैसा खर्च गाड़े हाँ जाना। बाबू हो, बाबू, ए बाबुआ। का बा? आइ के का लदउबे बैठा है हुआँ। ए ससुर नादी, आधे बोरिया चावल नहीं लदाता तोसे। आधे बोरिया चाउर ना लदाता, बताओ तो, इतना बड़ा बड़ा बोझा उठवावता है, अब वहीं कह दे बियाह करावे के तो ना करवाउबे। मारब एक कंटा भर चली आ, बियाह बहुत तजानी है। आवा लादा है का? खाए कह दे अढ़ैया में आधी बोरी चावल नहीं उठाता, चला उठावा। हथवा बचाए रहा हमारे। टूटिन जाए तो का होई? बस कर, छोड़ दे। अरे ऊपर हमारा दबाई के कैरियर भाई, तू हथवा नहीं है। और देख के जाया रास्ता में। ठीक है। और थोड़ा जल्दी आया। ठीक है। घाम इतना तेज है, पता ना अबकी कब भगवान बरसिहैं। दीदी खियाँ जाए के बाद बाबू अढ़ाई देंगे धान सींचे बिना बही। सब गाँव तरक्की होइ गया, अबे हमरे जीजा के गाँव तरक्की ना भय, ओइसन के ओइसन है। कुल इंटरलॉकिंग होइ गया, अबे इनके खियाँ कच्चिन रोडिया है। अखिलेश, कहो अखिलेश, जब जब आए थे चोरवन खान घर में घुस के बैठ जात है। इज्जत से आज पैसा निकाल दे, नाहीं ठीक ना होए, बताइ देत ही। कहो कि वहाँ ना का घर में? कहता दरवाजा बंद है, तोड़ दी। अरे दरवाजा बंद है, तोड़ देबे, चला जाबे जेल। अखिलेश, के है हो तू? हम अपने जीजा के सार। अपने जीजा के सार? हाँ। के हन तोहार जीजा? अखिलेश। अखिलेश। ई का लाया हा? ओ घुंघरी लाई ना दीदी की अपने। अच्छा, घुंघरी। हाँ। एक काम करा हो, उ कर्जा दइ ना पाई है, उठा ले चला। उठावा। मालिक, इतने में फूल हो गए। अरे, ले चला, जौन मिला है, उ है। हट, के है भैया तू सब? हमार कर्जा ले रहे हैं, दइ ना पाइन। अरे, तो हमार गठरिया कहाँ ले जाता है? एकर रख देना। हट, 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 हट। चला। तबे सारे होमू का लखत है? ओ, कुछ ना यार जीजा। का बा भौजी, तो को घुंघरी लेके आओ, तो खाली आए हैं। अरे घुंघरी लेके आ रहे, तोरे दुआरे तीन जने खड़े रहन और मिठाई के डिब्बा और गठरी सब लेके भाग गए। हमरे दुआरे से लेके चला गए? हाँ। अरे यार, केके इतनी बड़ी हिम्मत, हमरे दुआरे से गठरी चल लेके चला जाए? अरे यार जीजा, उनके जौन अटे बड़ी बड़ी मोछ और दाढ़ी रहन और दुई मिले जौन कुर्ता करिया करिया पहन के आ रहन, लाठी डंडा लेके। ई भौजी, हमको लगत कल्लुआ या फिर उ है। तू चिन्हत होबे, हम तो चिन्हबो ना करित गाँव के मनई के। कहो, ए भाई, करा आज यार रोके ना हो का? अरे के मार खाए? का बा बे? का हो सारे? हाँ जीजा। कैसे परेशान है? परेशान का, इहाँ गठरी लेके भाग गए ना माए। ओ कल्लुआ राम का लागत बतावत हैं। ए ससुर के नाती दुआरे तक चढ़िए न हमरे। कौन हम गए ने? या हम गए नहीं। चल धर उठा लाठी, बताई हमका तो। चल, आओ। वो जाता है, ए कल्लू! कल्लू, बड़ा बेकार मनई है यार तू। कौन बेकार हम है यार? अरे यार, माँ सारे हमरे घरे घुंघरे ले आए तो तू ले निकल ले, हाँ? हाँ, तो हमारा पैसा न देबे, तो यह बेच के पैसा हमका बहुत जरूरत है, समझे कि ना? तो हाँ, पैसा ले तो पैसा हमसे मांगा। हमारे साथ दुआरे खड़ा भा, पानी तक ना पी दिया, तू बताओ घुंघरी ले निकल ले, का इज्जत रह गई के? ओ, कई? हाँ। तो हाँ, इज्जत का रही है, का पूछ? हाँ, हमारी इज्जत का रही है, बताओ। चाहे जवन हो, हमसे ऐसी का मतलब, लो पैसा दे। अरे पैसा ले, तो पैसा लेबे यार, एकर मतलब ना भाई, का लेके बता, बता। अब यार, 300 तू मिठाई लेके चला आया। मिठाइया दे, मिठाइया देबे यार तू, कल्लू होश रह ना, पीट दे, हम बता देते ही। ए, मिठाइया दी हो? फरुआ ली नहीं होश रहा, बता देते ही। बात बता। हाँ ना, का करबे, लखिए? का बोला? जाए देब, हमरे मुर्गी सन का, हम बताऊ देते कल्लू। मैं डाला तू अब। वो कहा तई? मिठाइया। ना मिठाई। ए, कैसे ना देबे? हट, हट, पानी पिए हमसे। होश रे, कल्लू ना तोड़ देबे, हम बता देते ही। समझे कि ना? तोड़ देब हम, कहा था। अरे, चाप देब, ये डंडा या चश्मा फूट गया तो हम बता देते ही। तू चाप दे। हाँ, मूड ना खराब किया। डिब्बा इज्जत के साथ दे दिया, जान ला बहुत। ए, बने, साले, जा देखा, ठूसा लागत है। साले पता ना कौन क्या आ भरे हैं। का हो, एमे लड्डुइया यार, सब कहिए तोरे, हाँ, हमारी वाली आई गई का? अच्छा, ज्यादा तेज चिल्ला ना, समझे कि ना? लड्डू हमसे खाए यार। बताओ, अरे तो काहे खाए यार, हमरे बिना ला रहा, तोरे संग बिना उ। अरे भूख लाग रही, खाई लीन तो यार, का दिक्कत है? ले हा, घंटा ले हा, पैसा 5000 तू ले हा। ए, गठरी ला दे, चल। उठावा भाई, मार हो जाए भाई, ए, चल जा। डंडा ला, डंडा ला। छोड़, छोड़ दे बताई। गठरी ना ए, बिना पेनिंग लोटे तू चला जा, समझाई ना है। सारे, बस तू सब यह नहीं पीछे ले घूमा चाही पे, आ यही बिस्कुट है तुमके ऊपर ये गुलामी करा। अरे चला, ये इसके होते ना, हमारा पैसा दे दे होते। चुल्लू भर पानी में डूब मरा तू। कल्लू पैसा ले ले, समझे ना है। पैसा ले है, उधार हो ये पैसा तोहरे जीजा। अबे कल सुबेरे आ जाए, 10,000 तोरे मुँहे मारा बे, 10,000। हाँ, क्यों सुधार ले बे? समझे ना है। ना, नौकरी करता है ना, ये पेमेंट। अब फरुआ नीचे कैले है? कहीं नीचे भाग गया ना, तू तोड़ दे भाई, मुर्जिन सन का आया, बता देते ही। लई जा, लेकिन पैसा कल का कल चाही, बता देते ही। अना सुबह ही ना हो, एक नोट रखे। पैसा तब देब जब हमका का होते माल लड्डू पूरा देबे। कौन लड्डू? जवन खाए आके खतम कर दे रहा। का वहाँ है मई? हाँ? ए, मर रहा, बे ना भाई यार। अरे हाँ, रहना हो। ना जीजा, पूरे डब्बा भरा रहा। पूरा डब्बा भरा रहा है, समझे? कभी तक खाए का ज्यादा? चार थे। क्या? तेल पेल छोड़ निकाल ले, how they देखा। अरे छोड़ निकाल यार, तो अपने बलबूते निकाल, तू निकाल ले। अरे तो तू हमार लड्डू ये दे, बताई ये ला। कुछ ना मिले, ज्यादा बोलबो, सब उठा ले जा, कुछ कहू ना पाऊ गया। ठीक है, पैसा ले ले तू, आया। पैसा तो ले ले ना, बोकरी खोल ले जा तो। आया। यार। चल, बोकरी खोल ले जा, टेंशन ना ले। ससुर नाते पैसा ले ले, तो आ यहाँ का होती, घरे गल्ला राशन ले जाए। लगा जे नाहीं डाल देब, बता देते, भाग जाए इज्जत साथ। अरे भैया, तू सब देखा वीडियो ना, तोका ना गरमाते, ओका कल्लुआ सारे गरमाते हम, तोका ना, तू सब देखत रहा, ठीक है? चला। हाँ, और दबा के लाइक, कमेंट, शेयर कर दे, ठीक है भैया? चलते ही, सारा आया घूघू लेके, ले चल सारे।